या बहिनी, जात तो ही तो अब कहिया आइबू बच्चा? अब अम्मा देखो, आवे कवन, जब अपने बूढ़ा से कह के चली आई तब आवे जाए कत्ती ना, उतना रोकती होती, बस काम धाम कइ के उन्हें खुश राखो बस। अब अम्मा हो, दीपक यहीं छोड़ी जाइत है, और अपन अब यहीं है, पढ़िहैं लिखिहैं, और हुआँ का ले जाए, सयान बयान भई ही, हम उतना ना देखभाल कर पाई, तब यहाँ तू सत्यार रहतू, देखबू सुनबू, इनका मामू मामी घर ही रहत हैं, हमरे वन्हे जानते हुए दिल्ली बम्बई धइ लिया कराना। अब वहाँ पढ़ती वढ़ती ना है, बगैर घर मा परिवार है, इनका पढ़ाई डिस्टर्ब होत है। तो का भा बहिनी, ननियौरवा से तो पढ़ पढ़ हमरे लोग के जमाना में लड़के आगे बढ़िन। पहले न तबे बात मा लड़के घुसर के पढ़त रहे, अब के जमाना में सब है वाटर का वाटर हेरे लागे। अरे तो अब कहाँ के नाते बाते में रख के पढ़ावा चाहत है? बोलू तू, तुम्हें लागत है बड़ा कष्टी पड़ जाई ओकरे रुके। मने जोहली कभी ओकर नाना नानी जियत है, तोहली को यहाँ रही, कौनो दिक्कत ना है। जब तोहरे लोग के चली तो देखा जाई। भौजी हो, तनी देखा सुना करियो, हाँ, थोड़े मनबढ़ बहुत ही है। अब बहिनी हम ऐसे कुछ बोल दिया करे तो बूढ़ा उल्टा हमें बोले लागा करिए, का करी? अब हे, तुम्हें छोड़ के जाए थे, देखो दिन भर मोबाइल वोबाइल ना देखो, ना दिन भर मोबाइल ये देखो, ये अम्मा बोला करे रे, दिन भर मोबाइल से चपती रहती है। ई नाते हम आ रहे नहीं रहे, लेकिन अभी छोड़ के जाए थे। वहाँ रहती जैसे किताब खोली है, कहीं अम्मा हो, कहूँ यहाँ से कचर पचर आवाज आता, कहूँ वहाँ से, तो जब 40 परिवार घर में तो अइबे करी। अरे हमार बहिनी, निश्चिंत रहो हमार बच्चा, रोकत तुहूँ रोकत रहन, लेकिन अब तू ना रुकत हो। अरे अम्मा, हम आवा जावा करब। चली तो भौजी। चलो बहिनी, तब जब ना रुकबू, चलो बहिनी, मोटरवा तक पठाई आई। हाँ, हाँ, चलो। हे मामी, सुनो, हमें 500 रुपया दियो तो। 500 रुपया बहिनी? हमरे लगे 500 रुपया है। और जानते हो तोहरे मामा मेहनत मजदूरी करके कमात है, कैसो बहिनी, ये 500-500 रुपया कैसे तुम्हें दे मिली? अरे भाई, हम जाते स्कूले आज, हमें बहुत जरूरी चीज लेखा, बस सीधी सी बात, हम ज्यादा सफाई ना तुमसे दिया। अरे तो बहिनी, कमाओ तो बतावे के चाही, कमाओ तो बतौते नहीं, 500 रुपया खाली मांगत हूँ। मने तुहा खुद सोचे के चाही, तोहरे मामा ई रिक्शा चला चला घर का खर्चा कैसा चलावत हाँ, दिन भर दौरा रहत हाँ लइका, और नकटई वाला काम करत हाँ, चार जनी वहीं बैठे थी, "ए, इधर क्यों उतार दिए, उधर क्यों उतार दिए, और आगे चलो।" इन्हों ना सोचती कि ऐसा ना बोली, इन्हों कहू घर का इंसान हुई है। कहाँ ना वहीं शर्म लाग जात है, ऐसा ऐसा बोल देती। पुलिस में यहीं ऐसा सोटवा भिड़ा देना, "ए, उधर कर।" इज्जतियो गंवावत है। अब तू हमें दुनिया भर का इतिहास बतावे लागो, 500 रुपया दियो, ना एक बजा के हम नानी से कह दिया। हम बहिनी 100 रुपया चाहे दे दी, 500-800 ना दे पाइबे। हमें दिया था, कमातवा है, दिया था हम है, घर का खर्चा हम चलाई था। वहीं कहाँ ना बचाओ, बचत है ये नहीं है, रह दे, हमें तुमसे मंगाई नहीं है। इन्हें घर के मलकिन बनाए उठा है। तब तुम्हें बनाए उठा। यह चाल पर तो जहाँ जाइए तहाँ 100 रुपया नहीं बचे पाई मर्दे जेब में। अभी इन्हें इतना नहीं पता है कि कौन हिसाब से मामा कमात है, इन्हें पढ़ावत लिखावत हैं। जाओ कहो आग लगाओ, ये कुछ सिखाओ और का सिखो। नानी रे, हम मामी से रुपया मांगे ना 500, हमें दी ना, उल्टा खरी खोटी हमें सुनावत ही बापे महतारी ना ला। और ऊपर से हमें दो थप्पड़ मारबो की यहाँ आज। हाय रे बाप, ऐसन वकर जुर्रत, मने बताओ, हमरे नतिनिया मारत ही हो, क्यों भयनंग मारत है, बभनंग मारत ही हो। अरे हथवा कांपी दोनों परानी। कहन मामी हो दे दे 500 रुपया, हमें काम बा, नाई दी, हम पढ़े जाए थे, हमरे स्कूली बिटिया को 500-500 का नोट लावे ही। अरे तो अम्मा आखिर यो तो पूछो उनसे कि 500-500 का नोटिया का करे कत्ती लावे नी। आई गई तो पहले ही तो बताओ काहे मारी हो? मने भयने के गोड़ धरत सब कन्या। अब तू दादा रे बाप रे बाप, तू मारी हो। हमरे अजीत ई हाल, इतनी मन बढ़ी हो। 500 रुपया मांगे दे दियो, रोज थोड़ा ना मांगी। हरदम 100-50, 100-50 मांगे थी, तुम्हें पता नहीं दियत है, लाला जात ही 500 पे पर की ही। अब अम्मा हम मारे मारे ना हेठ सुटकनी तक नहीं छुआन है। ना रे नानी, सरासर झूठ बोलत ही। हम तो जानी थे मामी इतना झूठ, पूरे संसार में केहू मामी नहीं है जितना ही। नानी हो, मारी हाँ, कल्ला से निकाल के अब 500 दे देवा का। नाजायज थोड़ो ना मांगत भाई, खर्चा पानी अपन मांगत ही, स्कूल पढ़ाई वढ़ाई। पूछत तो है कौने काजे कत्ती मांगत ही, बतावती हैं। काहे हम कुल 200 का अपन कुल अटरम खटरम सटरम कुल लिया खा स्कूली के सामान हो, जौन बड़ी बड़ी हम अपन कुछ लिया जरूरी चीज अपना कत्ती, जब ले ले तब बताई। जा कल निकाल के दियो, निकाल के दियो ना, हमसे बुरा क्यों ना हुई तू? मने बताओ, भाई नहीं होता हारू, ओकरे ऊपर तू हाथ उठाए, मेरे आँख में खटकत ही। ठीक है अम्मा, कौनो बात ना, ऐसे मन बढ़ाए रहो। आओ दी। जा, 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 खड़ी होके मुँह ना ताक, जा ले ले। देती नहीं रही, बड़ी होशियार बनत रही, अपना दे दे होती तो हम नानी से कहबे न करी। अंत में नानी से कहन तब दी। लियो, लियो, लई जा 500 रुपया, और आग ना लगावा करो। कहाँ हम तुख मारे रहन, जा कह रही हो कि मारी है। जब नाई देबू तो ऐसे कहे के परी। हियाँ लाओ दियो। हेलो। हम जात है अपने कॉलेज। और मान ले तनिको देर सबेर जो अइबे तो मामा से चुगली ना कियो। अरे का करे हम चुगली सुगली करे जा? सखी सहेलर रहत ही, कहियो देरे होई जात होई। हाँ तो जाने रहो। का ठीक है, 500 रुपया पाई गए, धई लिहन बैगे में, अब जाइत अपने बॉयफ्रेंडवा के साथे नीक नीक चीज खाब होटल में। हे, तूने ना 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 नहीं जानी, ना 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 रे नी ना, मुझे तो मेरा यार मिल गया। अरे हमार फुलकी, अरे हमार पानी पूरी, तू अब आयु है, कब से तार इंतजार करी था। अरे तो हम का करी, हमार कौन गलती है, एक जनी हमरे मामी ही घंटा भर से मांगत रहन, 500 रुपया देते नहीं रही, तो उ तो गन नानी से झूठे झूठे चुगली उंगली लगान, तब जाके हम नानी देवाई है हमार। आओ चलो ना, चलो ई, चलो अब 500 रुपया लइया है, खूब बढ़िया बढ़िया चलो होटल में कुल चीज खावा जाए। आओ बैठो, चलो। अब कॉलेजवा कब जाबू? अरे कॉलेजवा मारो गोली आज नहीं जाबू। यार नंबर वंबर कम लेबू तो तहार मामा बोलिहैं तू। अरे तू चुप रहा, हम प्रश्न के आधार पर उत्तर बना बना बनावटी लिख लिख के कपिया भरे रह जाने, हम पास हो जाब। आओ चलो तब बैठो। कौने होटल में चली? उहे चाइनीज है जौन कुल नेपाल वेपाल कोरिया से है। उन्हन मोमोज वोमोज, चाउमीन वाउमीन, पाव बहुत अच्छा बनावत है। जैसे बिहार वाले झांसी वाले फुलकिया बनावत है। हाँ। अरे उ जौन बिहार का झांसी का फुलकी ठेला वाला नाई बनौता, यहू ओरिया कुल वैसे ठेला बनवाए लिहिन। अब खाओ लेकिन पनिया से पता चल जाता कि इन्हें नहीं बर कहूँ। अरे तो दुनिया नकल से ही जीता है। आ देखो, हम पढ़ के घरे आई हैं और हमरे मामी एक जनी उनके इतना ना होता कि मने भयने हुए हैं, आई नहीं तो लाओ जाई चाय पानी खाना पानी पूछ ली। मामी, ए मामी, मामी! का होया, आई गई बहिनी? हाँ, आई गए। मने मामी, तू खाना वाना नाहीं पूछती कि मने खाना वाना लाके दे, अब मरी थे बिना में से, बिना खाए आज गए हम। ए, ई तो बहिनी तोहरे चेहरे जैसे धुआं उड़ा हो, बड़ी थकी वकी लागत हो, का बात है? अच्छा, अब तू ये कुल पूछबू, तू हमार चेहरा निहारे लागो। मने ई बताओ कि जब पैदर गए, पैदर आए तो कैसा रही चेहरवा? अरे, ई तोहरे सलवरो वलवरो में तो माटी पोता है, मुहड़ियो हड़ियो कान कैसे कुल खुली गए हो, डोभवा, बैगवा से तोपे ही। ए मामी, तू ढेर बढ़त जात हो, इतना तो निगरानी तो हमारा ना करो। डोभ वोभ टूटी नहीं का? कबो कपड़ा के डोभ नाहीं टूटत? और कनई माटी में से आ है हसाइत। जनते हो राही पानी रोड में लाग जात है, जो नाली नोला बहात है हो। जा तू खनवा निकाल के लइका, ज्यादा पूछताछ ना करो। अरे बहिनी, मामी होई हो, इतना पूछताछ करब जरूरी है? ठीक है, जाओ लइका आओ, लाइत है। हाँ, बढ़िया है, इतना पूछताछ करत ही। ई मम्मियवा हमार बड़ी सातिर है, यो ही बताओ, मने हम तो चोरवा लियन बैगवा से तौन देख ली। हले, हले, बहिनी खाओ। मने खाना में जरूरी है, पनिया ना, ये बांट के जाता, चाहत तो है ये भी मर जाई, छुट्टी पाए जाओ। अरे बहिनी, काहे ऐसे कहत हो, हम काहे छुट्टी पाए जाई? तार माए दादा तुम्हें पैदा करे हैं, और मरे वरे के नाम ना लियो बहिनी। का बीतियन के लोग के ऊपर ऐसा ना हर घड़ी कहा जात। लाई था हम पनिया। का बताई, खनवा तो हमार खाए मन नाई कहत। हाँ, होटल में गए वैसे खाएन, चाउमीन खाएन, और बर्गर खाएन, और फ्राइड राइस खाएन, चिली पनीर खाएन, जौन हमार फेवरेट रहा उतना चीज खाएन है। अब हम कौने पेटे खाना खाई? लियो पानी बहिनी, हलो लियो। ए मामी, एक खनवा उठा ले जाओ तो। अरे, ई खाओ, एक कवर चीखो खनवा उठा ले जाए रे, खाओ, भुखा नहीं रहियो, रोज आ खाए थियो। बे, तू जान पर से जैसे दलियो में मैगी मसाला मिला देउ, सब्जियों में मैगी मसाला मिला देउ, कुल में मैगी मसाला के स्वाद आवत है। कुल चीजिए में थोड़ा मैगी मसाला छिड़के चाही, तो कुल चीजिए में मैगी मसाला छिड़के लागेलू। ले जाओ, हम खाओ ना, मैगी आही ना आवत है। अरे बाप रे बाप, अरे बहिनी, हम चावल वावल फ्राई करी थे तो चाहे मैगी मसाला भुरभुराई दी, बाकी तो हम यहाँ कुल मा नाई बहिनी डारी थे। हम कह दिहन, "मामी ले जाओ तो ले जाओ, हम थकल बाटी जाए थे सूते।" लाओ अच्छा बहिनी, नाई खाबू तो का करी? बताओ, हम इतना पागल है, दलियो में तरकारियो मैगी मसाला झोंक दियब। अरे पत्ता गोभी ओभी के सब्जी बनाई थे तो हाँ, हम डार दी थे तनी भर मैगी मसाला, बकिया तो नाई हर चीज हम डारी थे। अब इन्हें लागत होई का करी। अरे सुनत हो, हो दीपा का मामा? अरे पहले हमें कुछ सुनाओ ना तू। लाओ दियो 500 रुपया, जौन दिए रहन वही दिना, काम है। अरे वो तो हम 500 रुपया दीपा बहिनी दे दिहन, बहुत जो का अटकी रही। वो का करे का तू बिगाड़े थू, कई 500-500 के नोट दे चाही? केहू बिटिया ला के हम पढ़ाई थे, तो ऐसा नाई कह दे चाही कि बिगड़िया। तोहरो पूरा हक हवन न समझावे। विश्वासे परते यहाँ छोड़ी है। ई थोरो को छोड़ जात है कि बिगाड़ दिया। अरे, तो जौन मेर बोला था हम ही का। कहन नाई देब, नाई देब, गई कहनी नानी से अपने कि मामी हमें मारी है। ओकरे बाद अम्मा हमें दुनिया भर बोले लागी, कहीं देबू कैसे ना हमरे जीते। मने बताओ, अभी हम जियत हई और हमार नातिन रुपया पैसा ना पावे। हमहू सोचन दादा मामी होई, अब नाई देबे तो दुनिया भर में गाँव भर में हमार जनता है। और जानत हो हे, दीपा बहिनी के चाल चलन नाई ठीक देखात है, जानियो। ऊ काहे? अरे, हर घड़ी फोने वोने में हमें लागत है जैसे बातचीत करैनी। ओकरे बाद रुपया पैसा लई जाती तो ओका हिसाबो नाई देती, कितना खर्च करत ही काव। अरे, तो अम्मा से कहो। अरे, हम अम्मा से कहब, अम्मा से कहो तो उल्टे कहानी तुम्हें बेकार लागत है, उ रहती। अच्छा, तो ठीक है। सुनो, तू कहो एक दिन जाने, तोहर भाई नहीं हुआ। हम कहब तो हम बधवरिया जवाब दे देली। अच्छा, चुप रहो, हम पूछब। हाँ, तो तुम पूछो जाओ। Hello, hello. हाँ। और कहो, कैसन हो? आज स्कूल में छुट्टी है, आइब नाई हम, तो कहन ला वैसा हाल चाल ले ली। अरे, हम बहुत ठीक है, अपन बताओ। हमहू ठीक है, ये हाथ बात नाई करत रहो। हे, अरे रखो तो, जैसे हमरे मामा के खाना। अच्छा, काट दो, काट दो। का मामा? अच्छा, ई बताओ, ई 500 रुपया अपने मामी से जौन मांगे रहे, धरे ही हो? अगर धरे हो तो दियो तो बहिनी, थोड़ा काम रहा। मने बताओ मामा, ऐसन बात करो तो जान पड़ता है, मामी से मांग ले रहे तो अभी तक हमरे लगे धरा है कि तुम्हें दे दी, खर्चा कर दी। अरे, ई 500-500 रुपया खर्चा कहाँ होत है? हम मामा कपड़ा ले लिहन अपन। तब चलो दिखाओ कपड़वा, देखी कौन कपड़वा लिए हो। हे मामा, तू बहुत हमार हिसाब लेव ना, नाई हम जाके नानी से कह दिया। का बा, का बा, का बा, का होत है? अरे वो नानी जौन 500 रुपया वही दिना तू देवाए रहे मामी से, वह नाई देत रही, तौन मामा आज हमसे वह मांगत। अरे अम्मा, पैसा ना है रे, और काम रहा तो हम कहन लाओ मांग ली, पहले तो उनसे मांगे तब कहीं बहिनी के दे दिहन। मने ई बताओ, दिए ही तो तैका मांग जाता बहने से, बौरा आई कहो तुम, बहने बहने दिए तो और बाढ़त है। अरे तो जहाँ काम लागे दे दिया तो फिर दे दिया। नहीं, कतई नहीं, कुछ नहीं। हमें तो लागत है तोहरे दोनों परानी बेकार लागत हो रहा थी। आज के तारीख से दिहा चीज मांगे हो ना दोनों परानी, हम सुनी ना, मोड़े भार भय बा तोहरे दुई परानी। अरे अम्मा, तो एक बात का 100 बात सुनावत थी, रह दे, हम चाहबे नहीं करी। और बहिनी तनी एक चीज और पूछक रही, कहाँ बातचीत करत हूँ? अब देख ले नानी, देख ले, देख ले मामा के दिमाग अब कहाँ तक पहुँचत है। अरे हे, जौन कहो तौन कहो, ई कुल ना कहो, बताए देत है मने, तू इतना गिरी गा हो, भाई ने ऊपर सक्का करत हो। सक्का ना करी था, इतना पूछी था खाली। नहीं तो मामा वो, मामा खकना है ई कुल मेरे पूछे। अब तू बाबू बहुत आगे बढ़त जात हो, वैसे अच्छा है कि कोनो और जवाब सवाल ना करो कि आंखें सुलते हो जाना, हम दोनों परानी निकाल दे घर से। अरे अम्मा, तू अरे रहा था। ले, मामा हुए, बड़ा होइके हमरे आगे इतना बोला गए, अपने धसी गए, अपन बेइज्जती अपने करे डारा ना। बोली नानी इतना वन्ना। मने बताओ, हिसाब लिया था। हे नानी, अब हम सूते जात हई। सूत जा बच्चा, सूत जा। हाँ, खाम खाही दिमाग खराब करे लागा कुल। का ले बहिनी, काहे ऐसा नाराज हो? मने उठ के बैठो ही, नहाओ धो, स्कूलवा ना जाबू आज? का भा रे नतनी, हमने का भा बच्चा? अरे नानी, मने जब्बे हुआ था तब्बे कबो मामा, कबो मामी, इनके लोग अजीब अजीब तरह का हमसे बात कराला। अब मामा का काल का बात हमें इतना टेंशन दे दीस कि हमार मन नाय कहता कि हम उठ के चले जाई स्कूल आज। इनके लोग के कौनो मेर का बतकही हमें तनिको अच्छा नाय लागत है। अम्मा देखत हियो, काव केउ कहि दियत है। अच्छा, काव केउ कहि दियत है, तू ही भरत हू बेटवा के हमरे, ओकरे बाद आइ के वो जौन नाई तौन कहत है। मने नतिनी एकदम जैसे खटकती बा तोहरे लोग के, और नाय कुछ। ऐसन कौनो बात नाय कहन अम्मा, वो कहे लागिन वो कि पैसवा दइ दियो, तो हम कहन कि हम तो दइ दिए रहन उठाए के दीपा बहिनी का। ओकरे बाद मा इहे इतना कहन है कि बहिनी जान परे कहूँ कान कहाँ हरदम बतुआए ली, तो उहे वो पूछ परा हुइहैं। देख, देखे अम्मा, आखिर ये नहीं तो गंदगिया भरत ही मामा के दिमाग मा, ऐसन कुल बात कही जात है। जब ऐसन कुल कहबू तो मर्द वही के पूछबे करी। मने तोहरे इतना ना दिमाग में आवत है कि महतारी से बतुआत होई, सखी सहेली से बतुआती होई अपन। मने 40 परिवारे में से उ आए बाय, तो ओकर फोन हरदम बिजी ना रही तो केकर रही? हाँ, मने जान पड़ता हमरे नात बात है ये ना, हमरे बुआ लोग है, बड़के दीदी, बड़के जीजा, और का बोला मौसी वौसी के बिटिये। अच्छा बहिनी, गलती होई गई, चलो तू तैयार हो, हम तार लंच वंच बनाए के फिट रखे है। मन तो कहता आज बिना नहाए जाई। आ नाही बच्चा, एक लोटा पानी छोड़ लियो, स्कूल वैसे ना जाए चाहे। अरे बहिनी, तू घंटा भर कंघी लेके बार संवारे लू, सेंट मारे लू, तब जाए लू, तू बिना नहाए थोरो ना जाबू, खाली कहत हो। देखो, देखो कि टिफोली बोली। अरे हमार बच्ची, हम टिफोली नाई बोली थे, सही कही थी। ये कही थी कि देखो घंटा भर बरवा झारे लियो, फिर सेंट मारे लियो, और जौन बिटिया इतने फैशन से जाए, उ कैसे बिना नहाए आज चली जाई? हमार कहे मतलब ई है कि नहाबू जरूर। अरे मामी, तू बड़े दूर का चली हो। हटो, तू इतना टेंशन वैसे दिए हो, हम का जाने लंच वंच सरकाए पाए कि ना स्कूल में। जाओ हे दुल्हन, पैक वैक कइके बैग में धइ दियो और फटाक से एकर कपड़ा लत्ता ले जाओ बाथरूम में, नहाए धोए ले हाली। और देर भा कह दियो कि आज अपने रिक्शा छोड़ी आवे, तब जइहें अपना। ठीक है। हाँ बहिनी ललका, और बच्चा? और ठीक है रे अम्मा, दीपवा अच्छे ही मने पढ़त वढ़त ही ना? हाँ, हाँ बहिनी, पढ़त लिखत ही बा। ए अम्मा, एक तो तोरे मोबाइलिया मा फोटो भेजन है, देख लड़कवा कैसा है। वही दीपवा बियाहवा कत्ती। अच्छा बहिनी, फोटो भेजी है? हाँ अम्मा, अब साइन वाइन भय बाय, ऐसो अपन जानो ओकर फाइनल हइयो है, तो अपन देखाई सुनाई कराई दी, ओकरे बाद बियाहवा कर डाली लगनिया। अरे अब बियाह तो जरूरी है। हाँ, हाँ बहिनी, तब का समोसे कुल चीज नीक लागत है। नीके सोचे हो बच्चा, ये हमरो मन में रहा। हाँ, तो वही भेजे है भैया, ये देखाए तनी। अच्छा बहिनी। अच्छा तो ठीक है रे अम्मा, हम धरी था ना, और देखाई दिए भैया, ये तो जस होई तो तस फाइनल बताए। लड़कवा अच्छा है, और ये अम्मा जानत है, ये कारखाना वारखाना लड़कवा चलत है रे। तब तो बहिनी ठीक है, पैसा वाले हैं। वह तो कही था। अच्छा ठीक है, तो बच्चा जाओ अपन काम धाम देखो, अब हम बेटा को देखाई दी, तभी घर ही आज नाई गा है। हाँ, तो देखाई दिए तो तस बताए, अगर सबका पसंद पड़ी तो बातचीत आगे बढ़ाई जाए। ठीक, ठीक बच्चा, ठीक। अच्छा अम्मा, नमस्ते। हाँ, सुखी रहो बच्चा। का हो रे अम्मा, के रहा? अरे बाबू, बड़े दाव से आए, अब तोही क हेरत रहन हम। तनी हियाँ, हियाँ, हियाँ। आओ, ये देख तो। का देखी? अरे, यही मोबाइलिया में हियाँ ललकी भेजे बा अपने दामाद के फोटो, वही दीपक बियाह कत्ती। देख लड़कवा बाबू कैसा है। अरे अम्मा, लड़कवा तो बहुत बढ़िया है, करे लायक है बियाह। अरे बाबू, दो दो ठो तो खाली कारखाना है, कुल धंधा वाले हो। हाँ, तब तो पैसा होबे करी बिजनेसमैन के, लड़का जमत है। अब वह दीपा आइ गई, या दीपा, दौरिया, दौरिया। का मामा, आज लड्डू बांटत हो का? दौरिया, दौरिया। देखा अम्मा तो। का रे नानी, का मामा कहते देखा, हम कुछ समझन नाई। है, ये देखो बहिनी, मोबाइल में लड़का कैसा है, तोरे बियाह के बात चलत है, तोर महतरिया फोन करे रही। हे नानी, तो नाई नीक है। भक, हटा, हम नाई ठीक लाग। देखा तो मामा, मने ऐसो मनई को नीक होत है। अरे, इतना सुंदर लड़का है। बा, इतना साधारण। अरे, तनी हैंडसम लागे, स्मार्ट लागे, फैशनेबल रहे, ई ऐसो खड़ा है ठाट गत, हम नाई नीक लागत। पसंद नहीं परत है। ए बाप, ला बिटिया वाला लगाई तो। हेलो, हेलो। हाँ बहिनी। अरे बहिनी, उ का नाई ठीक से सुनात है? अरे तो हथवा बदल लिहने, हाथ में फोनवा ले लिहन। हाँ, हाँ, हरियन से नटकौरवा रहा है, हरिया ले लिहा है। हाँ बहिनी, हथवा पिराए लागत है ना, उठा उठा। तो ये हाथ में लगाई। हाँ बहिनी, कही था कि देखान बहिनी दीपवा का, तो कहत ही भक लड़कवा नाई नीक है। अरे अम्मा, छोड़ दीपवा के बात। हाँ, शर्मा उर्मा के होई, तो ऐसे झूठो कही दिए होई। अब का कहे भैया, उन्हें कसला। बहिनी, वो तो कहा था लड़का जमत है। तब का, जब जमत है तो हमहू के जमत है, तोरे लोग का जमत है तो करा जाई। अब दीपवा के जमे तब कही जाई, कहे देवा का। वही चली का? तो ठीक है बहिनी, लड़का बहुत सुतार रहा। ठीक है, अच्छा अम्मा, तब लाओ, आओ जाई बड़की दीदी लगा लगा कह दी, मझिल को सबसे कह दी। हाँ बहिनी, बताए दो सबसे, अब भेज दे फोटो, सभे देख ले, सब पास करे तो जानो कुल अच्छा है। हाँ, और का। अच्छा अम्मा, तो ठीक है, धरी। हाँ, हाँ बच्चा, धरो। अच्छा अम्मा, नमस्ते। बच्चा सुखी रहो। या भैया, ललका बहिनी कहा थी सबका पसंद है तो कही जाई, वैसे कहे होई। अच्छा ठीक है। अरे बाप, कब से फोन लगाई थे, उठावत नाहीं है। हम का बताई, जब से हमरे बियाह कत्ती लड़के फोटो है, तब से हमार दिमाग खराब है। Hello, hello, hello. हाँ, हमार गोलगप्पा, हमार फुल्की, बोलो। अरे सुनो, तू गोलगप्पा फुल्की यहीं कहते रह जाओ। हमरे बियाह कत्ती लड़के फोटो आ रहा, हमार मम्मी भेजे रही। अरे, तू कौन खबर सुनावत हो? तब और का? अब भाई, हम नाहीं जानी तो कुछ, हाँ, हमार बियाह हुआ हो जाई तहाँ। और जाने हो, अब हमें लेके चलो, भाग चलो। अब यहाँ रहना हमरे लिए सही नाहीं है। अब आनन फानन में जहाँ रोज मिला जाता, वहीं तू आओ, हम आई थे। अरे, यही लागे? अरे, तो यही लागे का? तुमने गाजा बाजा के साथ हम आना का? तो वहीं आओ, हम आई थे यही लागे। अच्छा, ठीक है, तुम फौरन पहुँची था। हाँ, हाँ, फौरन पहुँचो, हम जैसा ही तैसा आई था। ठीक, ठीक, धरो। जाई था हम चंपत होइले बाऊ ना, हमार बियाह कौन हो जाई दूसरे से। हे यार, लेकिन हम तुहाँ कहाँ लेके चलब? अच्छा, ई प्यार करे रहो तो ये पूछ के करे रहा का कि कहाँ तुहाँ लेके चलब? अब जहाँ देखाए तहाँ तू लेके चलो। तब आओ, चलो बैठ लो। हाँ तो आओ तो है, बैठे तो बैठबे कर। चलो लेके जहाँ देखाए तहाँ। अरे अम्मा, अब हम का बताई, हम तो जवन मेरवा का शर्मिंदा हई, हम कहाँ मुँह देखाई। यही से कहा है, जवान बिटिया अपने लगे राखे, अपने कस मा राखे। और नाते बाते के ऊपर भरोसा कइके ना इतना लम्बा छोड़े चाही। अरे हमार बच्चा, हम वैसे टूट गए, ज्यादा जान परत है मिल जाए। अरे बच्चा ही अपने मामी लगा फोनवा लगाइस बड़े भिना हमें। अब कहत ही हमरे मम्मी अम्मी से जनाइ दिहो, जहाँ हमरे बियाह के बात करत ही वहाँ बात चलइहैं ना। हमें जहाँ आवे के रहा तहाँ हम आइ गए। सुनत है तो जैसे हम दादा। हाँ। अरे अम्मा, सबसे बड़ी गलती हमार है, जवन हम जवान जुहान बिटिया छोड़ के ही गए। अरे काहे यस कहत ही, जवान जुहान बिटिया सभे छोड़ के जात है, ऐसे बिटिया कइली है जैसे करिस, ऐसे कुल बिटिया थोरो ना होत ही। अरे दादा, नियवरे न नियवरे मा डबल प्यार मिले लागत है, बिगड़त चली जात ही। हियाँ जानत रही कि डांटी गासी है ये ना, अपने मन के हुआ चली गई। अब ई कुल आपन भूल हुआ ना, अब हमरे लगा रहती तो हम हरदम डांटा गासा करी, निगरानी करा करित, का करत ही, का नहीं, चार ओर निगाह नाचत वहीं के ऊपर। अब हियाँ के सबका ग्रुप का धई लेत रही हुई है, अपन सब जने चुपाई मार लेत रहा, वो कि भाई नहीं हुआ, बाभन हुआ का करे कुछ कही है तो सोचत रहा वो सब है। अरे, अब का हम बताए, हम तो कहू ना ऐसे रोका टोका कोशिश किहन तो हमहू ग्रुप का धई लेल करत रही। अरे ओकर मामा मामी दोनों जने ओका समझावे के कोशिश करे, मने वैसे दुइ चार बात पकड़िन तो हमहू से कहिन, लेकिन हम विश्वास नाहीं मानी, इन्हन का सोची कि इन्हन सोचत हैं कि अब का बताई हम। अरे अम्मा से जो कुछ कहे लागो तो अम्मा यह कहे कि तुम्हें बेकार लागत है वही। अब तो हमरे तो हाथ पसारे नाहीं सूझत, हम का कहब सबसे। हमरे आगे और औलाद हुइहैं, हम ऐसा नाहीं करब। रिश्तेदारी वारी में पढ़ावे लिखावे से रिश्तेदार नाहीं डांटे जइहैं। अगर वो डटिहैं, वो कुछ कहिहैं, तो ई होई कि हमार लड़का वहाँ से पढ़त हो, बड़ा बेकार लागत है। यही से रिश्तेदार लोग नाहीं कुछ कह पउता। और का भैया, सही बात है। जब भी पढ़ाओ लिखाओ, जौन मेर आटे जुरे वही हिसाब से पढ़ाई लिखाई लो सकिस ते हम तनी। बकिर तो हमरे घर बौरापन ना केहू करे। और करे हो तो सोच समझ। ये हमार बच्चा जब आपन सिक्का खोटा रहा तो कुल बतिये है, नहीं बहुत बिटिया ऐसे नाते बाते में रह के इज्जत से पढ़ लेती। तब और का माई तो है। चलो अब जौन होइगा तौन होइगा, अब लिखा रहा कलंकवा। और का अब सोच सोच खाली मरे खाए, सोचे कुछ मिली नाहीं। तब और अब जौन होबे रहा होइगा। अरे तो हमार तो नकिया काटा। ये बच्चा सारा गलती हमार है। हमार बेटवा पतोह हमसे इतना कहा लेकिन हम एक नाहीं मानी इन्हन का। अगर हम वही टाइट परी जाई तो बिगड़ती नाहीं। वो का हम चढ़ावत चले गए, हम अपना झंकी था बच्चा। का करी बच्चा, अंगूठा टियक मनई, गंवार सवार उतना कहाँ हमरे दिमाग है देहाती। अरे अम्मा, हम तो नाहीं पढ़ाई लिखाई रही, अनड़िए है। बकिर तो का ऐसा करे, जैसे कह दी सो। अरे तो अब का करबू जब पिंजड़ा में से चिड़िया फरार होइ गए? देखो भाई, हमरे अस केहू नानी ना होयो। अगर राखे होयो बिटियन का लड़कन बच्चन, तो भाई डांटेव गांसेव, अनुशासनो जरूरी है, कुल जरूरी है। मुहाबो करो, मनबो करो, वक्त पर डटबो करो। कि नाहीं रे बहिनी? और का? अब का करी रे बचवा लोग, अब पछताने हुआ तका जब चिड़िया चुग गई खियत।